चलो बहिनी, अब भारत भारी पहुँच गवा गा। हाँ बड़की जीजी, पहुँच गवा गा हमरे सब। अरे यह सगरवा पनिया केतना अच्छा लागत है, हरियर हरियर बड़की जीजी। अरे बड़की जीजी, अब झोरा वोरा उतारो, नहाओ वहाओ, चलो। अब भारत भारी पहुँच गई तब नहीं नहाबो? अरे दखिनहिया, नहाही करती तो आए हम। अरे बड़की जीजी, हम तो यहाँ पहली बार आए हैं, कहाँ के मंदिर हुए? अरे दखिनहा, इहे भारत भारी हुए। देखत हू केतना मनई नहात हिन, मेला लाग है, केतना भीड़ है। बड़की जीजी, केतना नीक पनिया हरियर हरियर है। दखिनहा, यहाँ के पानी कब्बो सुखात नाई है। अब देखत हू, नहाए अयोध्या जी चला जात है, इलाहाबाद चला जात है, लेकिन हम तो कहूँ नाई जाइत है। जब हम आइत है तब यहीं नहाइत है। अच्छा जीजी, चलो नहावा जाए, फिर ओकरे बाद मइहाँ मंदिर में घूम के तब चला जाए मेला को, रहला जाए मेला में। हाँ ललका, सही कहत हो, झोरा वोरा उतारो और चलो नहावा जाए। बड़की जीजी, तू आपन झोरवा कहाँ उतार के धरू? हम वहीं पे आपन परसवा धइ दिए। अरे ललका, उ का तोहरे पीछे में धरे ना उतार के। अरे तुहू उतारो दखिनहा, परसवा उतार के धरो, चलो नहावा जाए। अरे बड़की जीजी, हम कहाँ धरी? ई तो अब पानी परे खराब होइ जाई परसवा हमार, फैंसी पर्स है। अब काव कही, मंदिरी में आए का गरियावे के नाई चाही, लेकिन तू वैसे कमवे करत हो गरियावे वाला। तू जानत रही कि भारत भारी नहाए जाइत है, तो तुम्हें पर्स लावे कौन काम रहा? झोरा नाई लाए पावत रही? कौनो बियाह तो रहा ना, स्टेज जब जात रही, फैंसी पर्स नाई लेबो तो नाई अच्छा लागी। देखत हो अम्मा, कैसन झोरा हम लेके आए हैं कि चाहे जौन चीज खरीदो वही में धई लियो, सीधो पानी धई के ले आए हैं छुए खरती। अरे ई बड़की जीजी सीधा का करे लाई हुआ है? अरे लड़की, तै नाई जानत है, हर साल ये नहाए आवत है कि बछिया छिया छुई जात है। अरे बड़की जीजी, हमहू तो नाई जानत रहन, हम तो नाई सीधा पानी कुछ लायन। अरे तोहरे दोनों जनी जहाँ रहती तहाँ फैशन में रहती हूँ, का सीधा पानी लेके जाबो? सीधा लेबो तो मुड़े गठरी नाई धरे के परी, बेइज्जती होइ जाई। वस पास टांग लियो हाथे में, चल दियो। अब परसवा हमहू धई दी थे ही जीजी, चाहे खराब होई चाहे जौन, अब नहाए खा तो धरे के परबे करी। चलो जीजी, चलो नहावा जाए एक संघरिये सब जनी। बड़ा मजा आवत है जीजी, नकिया पकड़ के डूबो तो कितना अच्छा लागत है। देखो, अरे दखिनहिया, देख कितना अच्छा पनिया है, देख देख, नकिया पकड़ के डूब के देख कितना नीक लागत है, नीचे में पूरा जमीनिया देखात है। अरे बड़की जीजी, बहुत अच्छा लागत है नहात, ये हमारा कहत है दिना भर नहावा करे ही। कै डुबुक्की होइगा तोरे के दोनों मिलन के? हमरा तो पाँच पाँच डुबुक्की होइगा बड़की जीजी। हमरा होइगा बड़की जीजी। निकरो ना, बहुत ठेठ ठहरत पनिया, जाल लाग जाई कहूँ, तो मेला ना घूमे पैबू। बहुत नीक लाग बड़की जीजी, हम तो कहियो नहाए नाई रहन, हम तो डेरात रहन, लेकिन बहुत नीक लागत है नहात। ऐसन लागत है कि अयोध्या जी में नहावा जात है। अरे दखिनहा, तो कौनो अयोध्या जी से कम नाई है ई सगरवा। अयोध्या जी जाओ, जो कही दो कि भारत भारी से आए हैं, तो कहिए भारत भारी छोड़ के अयोध्या में बूड़े आए हो। हाँ बड़की जीजी, तू सही कहा थियो। ए दाई, आज ही हमरे गए रही अयोध्या जी नहाए, तो तू पूछिस कहाँ से आई हो महतारी, तो कही कि भारत भारी से। तो वो यह बतिया कहिन कि भारत भारी छोड़ के अयोध्या में बूड़े आई हो। अच्छा चलो बड़की जीजी, अब झोरा वोरा उठाओ, ऐसे मंदिर के पिछवा दाई मेला में चली चलो। हाँ हो ललका, सही कहा थी दखिनहा, उठाओ झोरा वोरा, चला जाए अब। अरे बड़की जीजी, अब का हुई? अरे का भरे दखिनहिया, का हुई गए? अरे बड़की जीजी, परसवा हमार तो केउ उठा ले गए। अरे तोहर परसवा के डाका परत है, वही कहूँ हुई जहाँ धरे रही होबो। अरे बड़की जीजी, का ही धरे रहन, देखो नाई है। अरे दखिनहा, तो चलो हाली से मंदिरिया में चलो, देखो कौनो लइके गए हुई तो यही कहूँ हुई, वही कहाँ दूरे चला गए हुई। अरे अब कहाँ हेरे मिली, निकर गए हुई मेला में वो। अरे चलो ही चलो, आगा तो देखा जाए कहूँ, मेला में हो सके मिल जाए कहूँ। चल ललकी चल हाली, ई दखिनहिया हो जहाँ रहती तहाँ एकर कुछ ना कुछ पछान रहत है। हम चली थे बड़की जीजी मंदिरिया में जल्दी से, तोहरे वही परवा से आओ हाली। ठीक है चल, हमरे हरियन से आई था। अरे दखिनहिया, कहूँ परसवा पाए रे? कहाँ पायन बड़की जीजी, मंदिरिया में बहुत हेरन, नाई पायन। हमहू जीजी हरियन बहुत मंदिरिया में हेरन, कहूँ नाई देख पायन। और दखिनहा, काव काव धरे रही परसवा में, कुल लइके चला गया तोहार? अरे पैसा धरे रहन ललका, और ये रिया जो धरे रही था, तनी बरवा रवा जब कुछ जात रही बयार वयार लागत है तो झाल ली था कहूँ। अब भतार काटो, घरा नाई तोहार पेटवा भरत है, मेकअप कई के रही हम लइके चलत ही। अरे बड़की जीजी, का करी, जौन यहाँ गाँव बरवा कटाए हन, कुल निकर जात है, तो बयार वयार लागत है, तो कुल एकदम अगवा अखियाँ में आवत है। तो धरे ओरे रही थे परसवा में, तो सम कई ली थे तनिका। तो एकरे मतलब तू पैसवा ढेर नाई चिंता है, रजवे ढेर चिंता है। अरे नाही ललका, पैसवा तो हमें चिंता है। का बताई बड़की जीजी, इतना झगड़ा कल्ला करे पहिया बूढ़ा हमरे पैसा दिए रही, वो हमारे हेराई गए। और कहे रही कि और खर्चा कियो अपना, और कुछ जर जिलेबी ले आई हमरे खरती घरे। अब हम का करी बड़की जीजी, अपना तो इतना खर्चा करी चल जाई, लेकिन अब घरा लइके नाई जाब तो बूढ़ा कहिए कुछ लाइस नाई, कुल खाई लीस पैसा अपना। तब तू चिंता का लेत ही दखिनहा, बड़की जीजी से उधार ले लियो, बड़की जीजी के दे दियो। अरे कहूँ बड़की जीजी लाई 10-20 हजार कि तोहरन के दे दिए? 5000 रुपया हम लेके आए हैं, हमें भरे के नाई है तो तोहरन के कहाँ से हम दे दिए? अरे बड़की जीजी, तुम्हें 5000 रुपया में नाई हुआ है, वही में के 200-400 दे दियो दखिनहा, कहिया ले लिए हैं कुछ। ललका तू जानत हो, तुमसे कुछ छुपावे के नाई है। 5 किलो जिलेबी तो हम अकेले खाइत है, और चाट फुल्की भय, चाउमीन बर्गर भय, मूंगफली पेठा, गोलगप्पा, गोलगप्पा तो हम भुलाई गए रहन, ओका तो औरो ज्यादा हम खाइत है। का करी बड़की जिज्जी, हमहू ना ढेर पैसा लाहन कि हमें दे दी दखिनहा का। मांगे जाचे जो 200-400 पाए रहन, तो हमें से आधा कलुआ लइके चला गए। अरे रहे दियो ललका, ढेर परेशान ना हुओ। हम तो कहियो मेला वाला नाई आए रहन, मेला में टहर घूम लियन, बहुत होई गए। जब कहि दिया बूढ़ा से कि नाई कुछ ले पाएन, हेराई गए रहा पैसवा, तो का करिए, बूढ़ा घर में से निकाल थोड़ी ना दीहैं। अच्छा ठीक है, तोरा दोनों मिली यहीं रुको, हम जाई जिलेबिया खरीद लाई, तब खावा जाई बैठ के। और झोरवा ही धई दी उतार के, तब जाई। अरे बड़की जिज्जी, तोहार झोरवा का होई गया? तोहरे मुड़वा तो झोरवे नाई है। अरे सही कहे रे ललकी, झोरवा कहाँ चला गए? अजा बड़की जिज्जी, हम तो जब से आई तब से नाई झोरवा देखी था, हम तो कहीं ही कहूँ धरे हुआ बो। और ललकी तोर परसवा तो नाई है रे, हाथ हम टांगे रहे। अरे बड़की जिज्जी, वही मंदिरिया में धई दिया गया रहा, वहीं रह गए, हमरे सब भुलाई गवा गए उठावे के फिरू। लियो ले अब बना, इतना शौक से सब जनी मेला देखे आवा गए रहा, सब जनी पैसा अपन अपन गंवा के बैठी है। अब काव खाबो और काव मेला देखबो। अब चलो चुपाई मार मार यहीं से घरे निकर चलो, और नहीं तो अब क्यों नात बात ही मेलवा मिल जाई तो का करबो? तो का बड़की जिज्जी नात बात मिल जाई है, के जना 200-400 देबे करे। सही कहा थी ललका, पहले हमरे सब मेला वाला जाई, मौसी उसी हमरे मिल जाए तो पैसा दिए तही हमरे सबका। अरे काव कही तोरे दोनों मिलिन के अक्किल का है, जब वही सब दीहैं हमरन का, तो उनके सबके लड़कन पड़कन का हमरन का नाई दिए के परी? तो हमरे सब गंवा के बैठी हो, कहाँ से दे दिया हो? वह बेइज्जती भर हुई कि इतना शौक से मेला देखे आई, 1 रुपये में नाई लेके आई इनके सब। अरे बड़की जिज्जी, बड़कनू नाई आए है का मेलवा में सो? आए हुए बड़कनू, तो चलो हेर के वहीं से 200-400 मांग लिया जाए। आ जाओ दखिनहा, तू जौने मनई की बात करत हियो। का जनी अपने 200-400 धरे है कि नाई, हमरन के काव दे दी है। काहे बड़की जिज्जी ऐसा कहा थी? कोनो बड़कनू के पैसे में नाई रहत है? काव कहे था ललका, जब कहियो 200-400 दिए हुआ तब आशा राखी आज कि मिल जाई। तोरा बतिया सही है बड़की जिज्जी। अब एक काम करो दखिनहा, हम ही फुलकी वाले से कही थे भैया फुलकी खियाओ और तोहरो सब एक एक पतरी पकड़ लियो और सब जनी खाई लिया जाए, बस चुप्पे से भाग चला जाए। पैसा नाई दिए के परी, ये भीड़ी में कहाँ हेरिए हमरे सबके। और बड़की जिज्जी, पहले पैसा मांगे लागे तब का करबो? तू बउरही हो का दखिनहा, कहूँ बिना सामान लिए पैसा दे जात है? हाँ बड़की जिज्जी, जब सामान नाई लिए तो पैसा कैसे पहले दे देबो? तू कहो बड़की जिज्जी, कहो फुलकी खियावे। अरे हे फुलकी वाले बाबू, फुलकी खियाओ तो हमरे सबका। ठीक है चाची, अकेले खाबो कि ना सब जनी खाइए? नहीं, हमरे तीनों जनी खाबे। ठीक है, खियावत हई। आओ ललका दखिनहा, यहाँ आओ और इत्ते आओ। पकड़ा जाए माता जी, फुलकिया पकड़ा जाए। अरे बड़ा तीत है, बहुत तीत है फुलकिया बाबू, कैसे बनाए हो? अरे हाँ बड़की जिज्जी, बहुत तीत है, बहुत तीत है फुलकिया। लागत है कुल मिर्चवे भर दीन है, इतना तीत, इतना तीत फुलकी तो भैया आज तक हम नहीं खाए रहन। अरे कहाँ चाची इतना तीत है फुलकिया? सब खा खा गया, क्यों नाई कहिस कि बहुत तीत है? काव कही क्यों? हमरे सबके पेट नाई बाटे खाए खाए का, हमरे के स्वाद लिए खाए। पैसा हमरे सबके बर्बाद चला जाई, इतना तीत फुलकी बनाई दियो है। कह दो बड़की जिज्जी, कह दो हमरे सब पैसा नाई दिया, फुलकी तनिको भर नीक नाई खियाए हुआ है। का करे, का कहा जाबो? अब वो दूसरी और दूसरे ग्राहक का दिए लगे हैं, बस हमरे सब यहाँ से निकल दिया जाए। अरे भैया, तोरे पास पानी है कि नाई है? है माता जी, पानी वानी सब कुछ है हमरे पास। या देखो बगल में, यह ठेला के नीचे रखे हैं, और पी लियो सब जनी जाए के। अरे बड़की जिज्जी, भागे का दाव बहुत अच्छा है, वह ये ताकत है मेला को ये। हाँ दखिनहा, सही कहा थी, वह ये ताकत है। अरे माता जी, आप लोग मेला वाला में से घूम आवा गए कि नहीं? अरे नाई बाबू, अभी हमरे सब मेला में कहाँ गवा गए, यही कहा गए पहले लाओ फुलकी खा लिया जाए तब जावा जाए मेला में। जनते हो मेला वाला में सब पहले फुलकी हेरत है। हाँ चाची, सही कहा जात है आप लोग। हे करते हम जहाँ मेला में लगाई थे दुकान, तहाँ फुलकी वाला लगाई थे। अरे बाबू, तो यजुनिया भर में कितना कमाई लिए होबो? अरे माता जी, जौन हो गया हुआ है 4-6 हजार। तब तो बड़ा पैसा तू कमात होबो रोज है। अरे माता जी, अब यह है कि दादा माई हमरे पुरनिया है तो खर्चा पानी निकाल ली था हम। नहीं, ठीक करत हो बाबू, अपने दादा माई ख्याल तो करे ही चाही पुरनिया भए पे। अच्छा ठीक है माता जी, अगर आप लोग यहीं जब फुलकिया खाओ और कुछ देर रुक जाओ तो हम जाए झूला झूली आई। हम सबेरे से फुलकिया बेचत रह गए, एको मेर का झलुआ झूली नहीं पाएन। अरे जाओ बाबू, तू झूल जाओ, हमरे सब तोहर दुकनिया देखब तौली। ठीक है चाची लोग, आप लोग देखा जाई। देखियो तोरे दोनों जनी कितना मीठ मीठ बोल के ओका विश्वास दिलाई दिहन। हमरे सबके बल पे दुकान छोड़ के चला गए। अब चलो बड़की जिज्जी, भाग चला जाए, नहीं तो अब पैसवा कहाँ से भरबू? अब कितना देर झूली, 5 मिनट झूली, तैसे आग पहुँच जाई। हाँ जिज्जी, और वो जो मनैया बैठा है, वैसे कह दे दुकनिया देखा करी, अब हमरे सब आई था। अरे हे बाबू, हे, ये तनिका फुलकी वाला दुकनिया देखा करो, अब हमरे ही दूसरे दुकान पे से आई था लौट कर। चलो ललका दखिनहा, चलो जल्दी भागो।